का भैया, लाइट दिमाग खराब है, का लॉक लूक पकड़ता है यार। रिश्तेदार, गाँव वाले का कहिहैं, देश का खराब होइ गई है यार, बेइज्जती बहुत आइ जाए यार। रुको भाई, फिर कहीं रिश्तेदार लगे फोन करते हैं। हेलो, हाँ फेंकई मिस्त्री। हाँ भैया, बोला। हाँ, कहत है हमरे किहाँ लाइट खराब होइ गया है यार, हमरे किहाँ आज पूजो है यार। तोरे किहाँ पूजा है? हाँ। पूजा है यार भैया, लेकिन यार हम काम करते हैं। अरे चला उते यार, फेंकई मिस्त्री यार, बहुत जरूरी है यार। देखा भैया, हम बहुत बड़ा मिस्त्री है, हमार चार्ज बहुत महंगा है। अरे चलाओ ना, बेइज्जती बहुत होइ जाए यार। बेइज्जती होइ जाए। घर कहाँ भैया तोहार? पूरे चरण। पूरे चरण भैया। हाँ, देखा, हाँ। हम तुरंत ही आवत है, तोरे इज्जत की बात है, हम तुरंत आवत है। हाँ, हाँ, फेंकई मिस्त्री जल्दी आ जाओ। ठीक है, ठीक है, आवत है हम। ठीक है, हाँ। चल बे प्रधान, जल्दी। काम हियाँ खतम होइ गया है और चली हुआँ पूरे चरण काम करे के, जल्दी खतम कर देना, अगर पूजा पाठ के बात है। चलो। ना बेइज्जती ओकरो होए, दो पैसो मिल जाए। और भैया? जय राम, जय राम। जय राम। और? और ठीक है। फिर लाइटिये कहाँ बिगड़ी है? यही लाइटिये है। जान ला, तोहार काम छोड़ के चला, दूसरे काम छोड़ के चला आही, आधा बेचारे के लटकाए देहे तोरे चक्कर में। चला यार मिस्त्री। अरे इज्जत के बात है, यहाँ हमारा चला है। ए भैया, लाओ तो पेचकस वेचकस ले आओ तो। अरे जल्दी करे, टाइम ना आया, वहाँ काम है इतना तो बतावा, तहा खड़ा होइके, चला कुर्सी लेके। कौने सन में खरीदे रहे है बल्बवा? अरे होई कि बहुत पुराना बल्ब होई है। तब का जले यार, नई लगवाए होते तो बल्ब जलबो करत यार, पुरान बल्ब लगवाए दे यहाँ। ए, यहाँ ले बे, के पकड़। खड़ा है, लेके पकड़ ना पावता प्लास, मिस्त्री टाइट करते हैं ना। ला, ला भैया, बल्ब ला। चल बे यार, जल्दी से, फोन आवत है बार बार, फेंकाऊ मिस्त्री। अरे यार, चल ते बल्बवा दे, जल्दी लगाई एकरा, जल्दी चली। देखा था भैया, तोरे चक्कर में कितना फोन आवत है, टाइम ना है, बता जल्दी। ले आ भाई, जल गई लाइट ना। हाँ, हाँ। हो गया ना भरोसा? चला भाई, अब लावा हमार सब दिहाड़ी दे, रख दे है सब कुछ। अच्छा भैया, दिहाड़ी दे, टाइम ना आया है जल्दी। हाँ, लखत है यार, पैसे दे, टाइम ना आया है यार। ई का देता है यार? अरे, और कितना लेबे यार मिस्त्री? अरे यार, फेंकई नाम मिस्त्री आए, एकर मतलब फेंकी थोड़ी फेंकत है, बताओ है यार। यार, दे यार, कुछ और दे यार। देखा था अबे? ले। देखा, अगर इतना कम पैसा देख रहा है, तोरे गाँव देश पिंटुआ है, वहीं बुला लेवा करा, 10-20 रुपये में काम करा था। फेंकई मिस्त्री इतना छोट मोट काम ना करते, तो तोरे चक्कर में भाग का है काम छोड़ के, समझबो ना करता यार तू। कैसे कैसे के यार आदमी मिल जाते हैं। ले बे, 500 तय ले। 500 कहा थे, 50 तय ले, 50 हम। चले? चल, ठीक है। अगर काम रहे तो बुलाया। नमस्ते, नमस्ते। ये सारे भौजी के बेटवन सारे नाक मूच मारे यहाँ सारे, सब देखा था खटियो उटियो एकदम गंदा कर दिए हैं। हाँ, खटियो टूट गई है, ये में खटमलो पड़ गया बाटे सब। का करी, देवर है, सेवर बन गया सारे कहीं मौरई। अब का करी, सब खटियो उटियो लई चली कहूँ रखी। का हो? का बे चड्ढुआ? हाँ बे, का भा? ते चिल्लाता है का? जनते ना कहते हैं। हम तो कुछ ना जानी, का हुआ है जी? कलउआ के बियाह पड़ गया बाटे। बियाह पड़ गया बाटे? हाँ। हम तो नाही रहे हैं। हम भाई आवत है, सुने एक बियाह पड़ गया बाटे, सुने पार्टी वाल्टी सबके। का ऐसन दोस्त है? हाँ, पार्टी ना दे। रहबे ना बे, का दे तो पार्टी हूँ। जाओ कहीं अब ले लेब ना पार्टी कहीं। बियाह का पड़ गया, टेंशन बढ़ गई साला, पैसा कौड़ी आहे ना। हमका लागत है यही मड़हिन में मेहरारू उतारे के पड़े। का करी, पैसा होत तो एका हम अपनी महल खड़ा करा दी। का लखत आबे चड्ढवा? का भे कलउआ, ई का करता है? अरे साफ सफाई करते हो। ये पतिये बाहर बे। तब का करी, साफ सुथरा ना करी? हम तो सुने था बियाह होत है। बियाह पड़ गई तबे तो यार साफ सफाई करते ही, पूरा मेंटेन करा देते ही। यार, लेकिन पार्टिया उल्टिया तो नहीं देते। पार्टिया इनके लिए फोन करे रहे, बताए ना का तोका पार्टिया? हमका तो नहीं बताया। ये तो रहन ना है, तोका का बताओ, तू ना रहे, कहन हइये ना है चड्ढा। कहूँ चला गा रहा हो। लेकिन अब वही पार्टी का यार, लेकिन कलऊ यार, तो कहो ये शादी वादी सेट नाहीं होत रही क्या? अरे तबे त खुश है यार, तबे त इतना बड़ा रिसेप्शन करे रहे। कौने उथम जीवन में पहली बार शादी पड़ गई हमार। सोच में पड़ गया। असल में गौना वाले जरत रहे, सारे जाके खोद देत रहन। अच्छा। अबकी हम कार्डवा में नमवै न लिखाउब, कहाँ बारात जाए, डायरेक्ट लेके चलब। डायरेक्ट? पहले से बता देइत ना, सारे गाड़ी लेके जात हन, छेड़ देत हन। अच्छा। ई बार हमार बियाह तीन ना कैंसिल होइ गया। ठीक। अबकी हम लिखौबे न करब, का जानबे कहाँ बारात जाए, डायरेक्ट बात छोड़। अब हमका से एक तो पार्टी देहे ना। अब भाई तू का चाहत है, ई बताओ। अब भाई ये चाहते, ये दुन्नो साउंड निकाल के ही बजा। अरे दी साउंड तो हम उनसे पिंटू भाई से कब्बे से लाग रखे ही। अरे त आज बजाए देबे। बजाए दी? हाँ, बजाए दे फिर यार, बजाए दे यार आज। का बे तैं बाही में मोरता चड्ढवा, बियाह हमार होता है। अरे बाही बटोरत ही, मार ना करे यार, यही आ यही तो मदद करे यार। अरे यार, बियाह में हमार कौन मदद करबा, बियाह हमार पंडित कराए। अरे पंडित कराए त का घर दुआरो कमो धमो ना कराए सके? काम धंधा हम सोचे लाता है, बियाह में मदद करे। हाँ, चल, वही हम कहे सारे के एक बियाह भा है, दूसर को मदद करे। तब चल बाजा लगवाई, बजवाओ। बजाए दी, कम से कम साउंडो बज जाए। बहुत वजन है। वजन है का बे? अरे बे, उठता ही बा। उठा, जल्दी उठा। सारे गांड में दम नहीं, बीर तुम बड़े चलो। झूठा ही चला आया। तनी तनिक मदद करा दी, गिराई देत है। अरे तो तनिक का, ऐसे मारे ना, एक्शन। एक्शन का? इतना वजन है, गिर गए, अब छटक गवा गोड़। कई किलो खोए बे? 50 किलो खोए। तू कई किलो का? हम तो भाई 20 ही किलो के हैं। का बता, तू गलत आदमी ले दे। हाँ, चल, को संडो ले जाबा। चला, चला, जल्दी। उठाओ बे ते चड्ढवा, उठाए ओके गिरा दे, का चाहते ही बचबो न करे, हटा। चल, फिर ले जा देखी। आज हम काम करवा भाई। चल, बजा। देख, देख, ऐसे कितना उठावा जाता है, देख। एकदम 1.25 किलो का है बस। हाँ। देखिया, एम गिर पड़ेन, वजन बा, काँक के पाक भाज। ले आओ बे तार, ले आओ। ले आओ, मशीन पीछे रखूँ। जोड़ बे जल्दी। यो, कहो कुछ ले बे कला हुआ, लगाओ साउंड। अबे सब जुड़ उड़ गया? हाँ बे, देखा। चालू करी बे चड्ढो। जोड़ा। चल नाच, चल। हाँ, चलो, जोड़ो। चल। चल। Welcome to MC Music World. नाच बे, नाच। नाच।